अब तो जेल में जाना पड़ेगा, जेल की चक्की चलाना पड़ेगा, जेल की रोटी खाना पड़ेगा। ई सब बनवारी कुछ न करिहैं, हल्के में जिन लेहा। नहीं, नहीं, काम हो जाएगा सर, हो जाएगा, हो जाएगा। दरोगा जी, हे दरोगा जी, दरोगा जी, हमका एक FIR लिखावे का है। हे दरोगा जी। हाँ बताओ, कौन हो तुम? यहाँ क्या कर रहे हो? हाँ? किससे पूछ के आए यहाँ? अरे हमरे माई बाप, हमका सब मारत है। अरे, कौन तुमको मार रहा है यार? पहले खड़े तो हो, क्यों रो रहे हो यार? पहले खड़े हो, बताओ कौन मार रहा है? साहेब, हमका बनवारी मारे हैं, दो तीन गुंडा बुलाए के लेके आ रहे हैं, हट्टा कट्टा एकदम मारे, तोड़ डाए हमार हड्डी गुड्डी। अच्छा, अच्छा, किसने मारा? बनवारी ने। अच्छा, पूरा नाम बताइए तो। हाँ, हाँ, कहाँ रहते हैं वो? साहेब, उनके नाम बा बनवारी पांड़े और उनके बाप के नाम बा छंगू लाल पांड़े और वो रहत हैं यहीं सुकुल। देखा था कैसे हमका मारे हैं, देखा था मुंह ना मारे हैं, एकदम फूट गया, गोल्ला निकल गया मुंह भरे। अरे, उसने कुछ बताया होगा कि ऐसे आके तुम्हें दो तीन गुंडे लेकर पीट दिया, कुछ मामला होगा कि? अरे नाही साहेब, कौनो मामला ना रहन उनका, हम एक ही रक्षाबंधन पे गिफ्ट दीन रहे, पता ना कैसे बदल गया, हमर निकला बम उम, वो सारे जर उर गए रहन, यही वजह से बुलाए दो तीन गुंडा, हमका पीट के बहा दीन साहेब, का करी हम? क्या यार, तुम गिफ्ट भी दिए और मार भी खाए उल्टा बजाय। अरे, इतनी बनवारी कैसी तैसी, इतना कैसे बढ़ गया यार? तुम्हें कैसे पीट दिया यार? तुमने तो उसे गिफ्ट दिया था। अगर ऐसी कोई बात नहीं है, अगर तुमने गलती नहीं किया है तो देखो, तुम्हारे सामने यही जेल में लाके मारेंगे इसको साले को चार डंडा, उसकी चमड़ी निकोल देंगे साले को। चलो दिखाओ कहाँ है वो अभी, चलो दिखाओ। ए, मैं तो रास्ते से जा रहा था, सुखे घुमा रहा था, मेरे पीछे पुलिस पड़ी तो मैं क्या करूं? वाह, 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 बनवारी भैया यार, एकदम तू तो लहाई देहा यार, कि पूछा जिन कौनो एमन। हो यार बनवारी भैया यार, एका सब कब सीखा था यार, पूरा दिन तो हमरे साथे रहा था यार, कब सीखा था एका सब? अरे बेटवा सुखे, ई सब अंदर के बात है यार, एका सब बतावे के ना चाही। तबे सुखवा, ई पुलिस के गाड़ी आवत है का यार? तई पिछवा देख तो। हे बनवारी, बनवारी रुक जाओ, नहीं तो मार खाओगे तुम। तुम पुलिस से नहीं बच सकते। ए बनवारी भैया, पुलिस तोहका बुलावत है। वह जेका मारे रहे, उन्हों पिछवा बैठा है। या उतर है, तई जल्दी चलावा। सुखवा सारे तू चलावा, तब तक हम पुलिस से बात करते हैं। ले आज चलावा सारे जल्दी। सुन सुखवा, चाहे जौन हो जाए, गाड़ी रुके के ना चाही, धीम जिन करे, एकदम नजदीक आता है पुलिस, जल्दी भगाओ। बनवारी, कह रहा हूँ रुक जाओ, नहीं तो मार खाओगे बहुत तुम। पकड़ने पर बहुत मारूंगा तुम्हें, रुक जाओ। हाँ, कहा तही आहाय कौनो गारंटी, अगर हम रुक जाए तू हमका न मरबा? ऐसे कौनो गारंटी लेत हम रुकी फिर? का यार दरोगा जी, ये चमगोदड़ के चक्कर में आए तुहू परेशान होता फर्जी। जाए दा, कौनो बात होता है नहीं, सुधर जइहैं, ठंडा जइहैं, अपने आप सुधर जइहैं। मैं कह रहा हूँ बनवारी, गाड़ी रोक दो, नहीं तो मार दूंगा गोली अभी तुम्हें। अच्छा, बनवारी मूरी गाजर हन, मार देबे ऐसन गोली। के कहे हा तोका गोली मारे का? वाह, सुखे बेटवा, वाह। और से चलावा, ये अपने हैवी ड्यूटी सामने इनका सबके कहाँ थम पाए यार। और से भगावा। अरे यार बनवारी यार, लाइक हमहू फंसा दीन है यार। चली अब तोहरे साथे हमहू पीसी चक्की जेल। ए दरोगा जी, अब तो जेल में जाना पड़ेगा, जेल की चक्की चलाना पड़ेगा, जेल की रोटी खाना पड़ेगा। ई सब बनवारी कुछ न करिहैं, हल्के में जिन लेहा बनवारी का। जितना बोलना है बोल लो, जहाँ तक भागना है भाग लो। अब हमें तुमसे कोई नहीं बचा सकता, ना जेल के बंद के मारे बताया मौका कहत रहे। अरे यार बनवारी भैया यार, तोका अबे मजाक सूझत है यार, पकड़ ले त इतना मारे, मार मार डंडा मारे, पत्थर लाल कर दे यार। यार सुखे यार, कतहूँ दूर दूर तक तो दिखात ना आया है यार। चला अब छूट गए, पीछा छूट गए पुलिस से। अरे यार बनवारी यार, पुलिस या ऐसे पीछा ना छोड़ दे, चल के शांति में कतहूँ घरे में बैठ गया, चली जाए, रात होइए तो निकला जाए यार, नहीं फर्जी वहीं पकड़ ले, मार उड़ दे, आगे लगाए हो चेकिंग। चला चला, कतहूँ कौनो घर में लुकाई जा आज। बात तो एकदम सही है सुखवा, लेकिन यार चला कतहूँ कौनो घर में लुकाई जावा जाए। और हाँ भैया रे, जात ही लुकाए, अब मिला जाए करे अगले वीडियो में। चैनल पे अगर नवा है सब्सक्राइब कर लिहा, अच्छा लगा हो वीडियो तो लाइक कर लिहा। जल्दी चल सुखवा, नहीं तो आवत क्या है।